कचारे के, चली कचार लेई। आई हो बप्पा, देखा एक लादी ले बूढ़ो रख दे, पता न कौन सामान परी रहत ही। केतना कचरबो करब, आ ओकरे बाद जाई के कामो धंधा करब, बनाई के देबो करब, खइबो करी, हाथो गोड़ दबाई, तबो उनकर मुँह टेढ़ के टेढ़ ही रहत है। आ छोटकी रहि गे बा, कुछो न करे, खट्टी करी, खाली बनाई देई। बहुत नोखे के निकरी तो बहुत करी कि उहे कहा सुनब बनाई दीहे, बनाई बाद चल दीहे सुते। आ बूढ़ा के मुँह तो आज उ भले खेते में खटत रहे काट के। जाब न सरसों काटे, गाँड़ पटक के खटे करे। ससुर को का करी, मन कहत न कचारी। बलू को ही बुढ़िया खेतवा में निपुर जाते तब। कटिया पिटिया आई बाटे, हमहू बिहान अपने भैया के बोलाए के चले जाबे, नहीं तो अलगे हो जाबे, मर जाते ना बहुत जल्दी, फरिया जाते कुल। ससुर के का बताई, समझ ना आवत हो। एके हमार आदमी हो, उ फुकौना एकदम में ना सुने लायक हो। बुढ़िया एकदम ना खियाए पिए के एकदम माइठ लेहे बाटे, एकदम बस में कइ लेहे बाटे। खाली वही अपने मइये के सुनी, हमार सुनबे ना करी। देखा नदी गाड़ू के बुढ़ाई में नहीं काम देथिन, बूढ़ा जब तक जीहैं। चली कचाली ओकर हम छोड़ देबे, अपन कचार खटियाबे। लइनियो कटिए। एक खाचा बर्तन बाटे, चली माज लई। माई त खाली खाए के हइसे थरिया सरकाए देइहैं बस, और कौनो काम करिहैं न। उहे बाहरे दुइ ठो गोबर पाथ लइहैं, लकड़ी इहन लाइ के धइ दे। ये देखला, घसर घसर बुढ़िया गरियाए रही बाटिन, समनवा इनकर बोली ना निकलत। अड़वा कैसे घसर घसर गरियावत है ना, आवे तो बुढ़िया के ऐसन लुक्की लगाइब ना कि इनके बतइबे करी, इज्जत से मनई बनाई दे इनके। माई नहीं तो उहे आपन दुइ ठो लुगा दिन भर में का जानी केतना भतारे पहिन पहिन देखावत हिन, उहे छोड़ी है इनके कचारे, कचारत है। टिल्लू इनकर बाप लगवाए बाटे, हमरे आदमी के कमाई टिल्लू लग ग बाटे, मनमान पानी गिराए रही बाटी। कचारे पछारे अलगे होबे ना, पहले टिल्लुए उखड़वाए के रखा। एक तो भिखमंगे घरे का आए बाटी, न कुछ लई के न दई के, लेवे बिना मुँह बाए रहत ही। माज धोई के धई देई, मजहू के मन ना कहत बाटे। पर जाब बुढ़िया से कुछ कहि देबे, एके बोली, हमें बर्तनो न माजे के पड़ी। जाए त माजब ओजब, बादे में मजाई धोई, पहले पानी लेके जात है बुढ़िया खेते में। ये अकेले निपुरत है, आज मौका मिला बा माई के, इन्हें बतवाई थब्बे अच्छे से। जात है पानी लेके दे के आई, अब जवन गरियाए बाटे लटन लटन में एक के डेरा लगाई के आई। हे दीदी। का हो? तनी चल तू हमरे संगे बजारे, एब्रो सेट करावे पार्लर में जाए। अरे बहनी चुप रहा, तू हमरे पैसा कौड़ी ना बे, समझ जानता है हम परेशानी बाटे। एके बात पूछी तोसे? पूछा। अरे हऊ जौन निसवा आइल बा हो, इतना प्रचंड बा, इतना प्रचंड बा। एका जब से हम देखा थी न, गौने आई बा ना, तब से एकदम उठैनी उठी रहत है, एकदम ताव में चले ले, जैसे एकरे से कोई हइये ना, बड़ी घमंडी बा का? घमंडी का, तू घोड़े के माई हो, तुमका का पता? आय हो। बेटे, तुम बोलबे ना करत कभो जानू। नाहीं बोलतू। अपने भौजाई के सतावत, ये सतावत, पूछा जिन। ई बतावा, कैसे ई रही घरे दुआरे? अरे बहनी, तो भतार जना कायदे के पाई बा कि ठिकान लग जाए, नहीं ठिकानो नहीं लागत तो कर। जा बहनी, बहुत गल गोजैले, बहुत झगड़ाउन बाटई। और माई बनने नंबर वन, एकदम बुढ़िया वाला रोल तो ऐसन करी। लम्बे सरका, लम्बे सरका जाता। इतना लगा के गाहे लियो, हम ही धीरे धीरे गजरिया लगाई दे, नहीं बुढ़िया चिल्लाई। चलिए, अब एक सबेरे के बुढ़िया गबा खाए हुए ना, सोचे चली खाना लेके चली। अरे जाए द ना लेके जावे के जना छोटकी ग होए, खाना उना लेके ग होए। गाज दइए गजहरिया, नहीं तो आई बुढ़िया चिल्लाई। कुल एक देहन, खेतवो में एकदम चला ग बाटई है, सरसइयो टूटल गया है। कुल गाज देहन, गजाई के बाटई है। आवा अम्मा, आवा। हे अम्मा, हाँ, बताई ना, तू ही चली जा, अब ना छोटकी का, बड़की कही ना। आवा अम्मा, आवा। घेराई के मारना जाना बेटा। खाओ, हाँ। जा तू ही फरिया ले, अब्बे हम जावे ना, कहीं बुढ़िया की है लुक्की लगाए, चढ़ाए से के तेरा जानू। अब झूठा हमार मांस बेचाई का मतलब है, तू जा फरियन सा कहीं गावा, तब तक हम चलत है, तनी तो खाना पानी निकाली। चला ठीक है। ठीक बच्चा। ई तो कह के गई, अब कौनी और बा? अच्छा, हाँ हो, पुअरा सरिया आवत बा। धई चाहे रे, रुका त चली। करे हे बड़की। का? ई पहले बता, ते का करत है? गजहरे गाजत है। तै तोर हिम्मत कैसे बता, हम का गरियाई है? अम्मा के बात, तू गजब के बाटू। तू हम गरियाई देबा, मातारी सामान बाटू। हाँ, हम सुने हैं। ते गरियाई है, ते हमें कुल गरम छोड़ी है। कहत रही है कि ओके जौन बसवा काट के ओके टिक्की बनाई के ओके फूँक देब। अम्मा गजब है, तोहका हम कहबे ऐसे गरियाई, बतावा। काहे ना करी? वो दिन एक लोटा कवन काट चला बतावा, कि हम बेटा भतार एको न छोड़ब, वो दिन चबाई जाबे। वो दिन एक लोटा पानी माँगे, पता न कब पानी पिया दूँ, हमार नटइये खराब होइ गया। हाँ, हाँ, तोहे हम पियाई देबे। जब इतना है ना, बची रहो ना, सही में जहर दे ढुकेस दे, मर गया। कौन चलावे था? देखो तो गरिया तो काल तनिक खाई दे कि देख मोबाइल लगाए है, तो निकाल दे, निकाल। तब हमरे सामने तो उल्टा सीधा बोली, हमके जाए दे, पूछो न के उस फोन में बतिया तो कहत हो, तो वो छोटकी कहे तब गरिया। चला पूछो, छोटकी, छोटकी बड़ी इन्नर के दूध के धोए। छोटकी, हे का माँ? आवत हई। हाँ, जल्दी आ। अब दा, आज दूध के दूध पानी पानी कराई। ना बोले तो माई हमार माई बन जाती, ना बोले के नतीजा के फायदा उठा लेती ना। छोटन छोटे के नहीं रहा है। का जानी कहाँ रही कि भाई आवत ना बा। बुढ़िया डकानी का हम्मे लपेटा त का हो, का अम्मा का बोलाओ है? ई पहले बता, सही बताई नहीं, गरियावत रही। हाँ, सही में बड़बड़ात रहीन, बन गरियाई रही रहीन। करे तो सुने रही? हाँ, सुने रहे। जब हम वही बर्तनवा मांजत रहे, त कपड़वा ले जात रही, त घसर घसर नाई गरियावत रही। देख, जबान सीधा कहीं बोल रहे, मत हमार छोटके छोटके हमार दिल हाँ, तू बड़ी हो, जेकर मतलब तू अंगार दर रहबू ना, हम तोहर बर्दाश्त करी, तोहर कमाई बिल तक खाते, तोहरे भतारा खात हई। करे है। देख ले, बहुत ज्यादा बोलत हो। ते ना बोली ना। हम का करे है का? ओके ना कहीं हिम्मत करी, कभी वो हमरे ओर से हाँ। एक के तरह खाली बूढ़ा झगड़ा लगावत काहे है। बुढ़िया का अखिया निकलवाई देबै? देखा? अपने माई के लगवाई दे, बतावा एकर माई आन्हर भेमार हो गए, आँख तोहर निकलवाई के ले जाई जा लगवावे। रानी, जितना झूठ बोल के कहाँ रहा ए तू, कौने जन्म तब में अम्मा, हम तोहई कहत हई, तू निपुरा था, मर जाबू ऐसे, करेजा पे तांडव सुनत सुनत। अलगे कह दा, अलगे, अलगे। अलगे? हाँ, एके अलगे कह दा। एक तो कनो अलगे कह दा, अलगे एके। हाँ, हाँ, माई, तू ये चाहत हो कि अलगे होइए तो अच्छा बिछड़ के इधर उधर फैल के रहे। हाँ, तब का ना। अरे, हमरे कानवा अनपढ़ गंवार कहीं की। हे, कैसे के हम अनपढ़ गंवार कहिए? अरे, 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 अनपढ़ गंवार है तोरे अरे, अरे, माई खा अरे, रही है। माई, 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 अरे, बुढ़िया हाथिया सरी ले, काहे बचौती हम माई? ए, ए, छोड़, छोड़। हमारी, ए, तनी छोड़, ए, ए, तनी छोड़। ई बुढ़िया गई, गई बुढ़िया।